तो भैया रे बैठे रहे, खाली वीडियो शूट होत, हम कहे आज लाइव चला जाए यूट्यूब पे। कई जने जुड़न भाई? अब एको जने ना जुड़ा है यार, जल्दी जल्दी जुड़त जाए सबके। अरे जबरदस्ती ना जुड़ी है का भैया रे? नहीं यार, जुड़ जाए, ज्यादा बढ़िया है, जानता है। अरे मस्ती ब्लॉग जुड़ गया है भाई। चला ये। अब देख लें, सबके बैठा है, वीडियो शूट होता है, तो वीडियो बने चलती है अभी। चला यार। भैया रे, फटाफट लाइव में जुड़ जात जाए आप सब। हमारे ये जोन 5 के हमारे लाइव गए, ये 10 मिनट की वीडियो होत ना। सत्यम के ब्लॉग भैया, और हो ठीक है भैया, सब मस्त है एकदम। पब्लिक कहाँ गई है यार? पब्लिक डायरेक्ट पब्लिक है। तो भैया रे, जल्दी जल्दी लाइव में जुड़ जाएं आप सब। डायरेक्ट अपलोड तो हो गया। Direct upload. ये अरे ओसी नहीं, मतलब आज चला जाए तो जब मर्जी खाली टाइम रहो करे तो आप लाइव चला जाओ करे, चैनल के ऐसी भाई एको बनी रहत है। Thanks भैया, सत्यम भाई, I love you too. यार, अब सीनिया कटौत्या यार। तो 12 लोग जुड़ चुका है भैया, फटाफट लाइव में जुड़े हैं आप सब। जस के सोनी शॉर्ट वीडियो, भाई कैसे हो? बढ़िया है भैया, एकदम मस्त है सब। आप बताइए, आप कैसे हैं? बेटा, सुबेरे आवा जब वो चोन्हर उर्फ प्रेम। भैया देखें बाकी और सब वीडियो शूट होता है। कैमरामैन। भैया फटाफट, 18 लोग जुड़ चुका हैं भैया, फटाफट लाइव का आगे बढ़ावा। कैमरामैन। ऋषि कुमार, हाय भाई। ए जिया कुछ भी। भाई, अब देखा यार, सबके वीडियो होता है, वह दीदी बैठी यहाँ, सत्यम भाई वह बैठा मशीनी पकड़, दिखात हूँ आप सबका। और ए गुनगुन, का करती है? लग जाए। तो ऋषि भाई, हाय। सूरज भाई, I love. के का लिखे? सत्यम भाई लिखे हैं, सूरज भाई, I love you. का I love you भाई सत्यम? अरे, ई कहा कि हम तोसे प्यार करी थे, अवधी। सूरज भाई, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। सबके राम राम, प्रणाम, नमस्ते। अंकित भाई, कैसे भैया? ठीक है, सब बढ़िया, आशीर्वाद है भाई। भैया, अरे फटाफट, 14 जने बचे ने यार। काट ला। भैया, लाइव एंड होती है, बता दे। चला ठीक है भैया रे, अब लाइव एंड करते हैं। अब देखा फिर एक आध दिन लाइव, तब तक के लिए बाय। मंजीत ब्लॉग, नमस्कार भाई लोग। भैया नमस्ते। नमस्कार मंजीत भाई। भैया, या बाटन तिवारी, देख ले यार। का हो? नमस्ते भैया। ऋषि कुमार, क्या हाल है भाई? सब बढ़िया ऋषि कुमार। चलो ठीक है भैया, आप सब जौन आटे, जहाँ भी रहें, मस्त रहें। सद्दाम, क्या हाल है? बढ़िया है भैया सद्दाम। चलें ठीक है भैया, आप सब बस ऐसे सपोर्ट बनाए रहें हमरे ऊपर। ठीक है भैया, बाय बाय। ठीक है भैया, सब बाय बाय। चलेगा भैया, अब लाइव एंड करते हैं, फिर कब आवा जाए लाइव। सर, आप लोग ऐसे ही साथ रहिए, बहुत अच्छा लगता है। ठीक है भैया, हम सब बस भैया, बस आप सबके प्यार दुलार है, जौन हम सबके साथे रही थी, हमेशा मस्त रही थी, बस आप सब। चला ठीक है भैया, अब लाइव एंड करते हैं, अब वीडियो बनावे चलते ही। धन्यवाद भैया सद्दाम भाई, धन्यवाद। अगर आप सब ना देखिए तो देखे भाई। चले ठीक है भैया, बस लाइव एंड करते हैं, अब चलते वीडियो शूट कर ली, फिर कबो आवा जाए जौन आटे लाइव, फिर आप सबसे ढेर सारी बात कीन जाए। बस ऐसे सपोर्ट प्यार दुलार बनाए रहें अपने छोट भाई पर। संजय चौधरी, हाय। हाय भैया। चले ठीक है भैया, चलो बाय। अब मिला जाए फिर नई वीडियो के साथ, तब तक के लिए bye bye, love you all. जहाँ भी रहें सबको मस्त रहें, स्वस्थ रहें, ये भगवान से दुआ करब। धन्यवाद भैया।